का बताई, हम तो परेशान होइ गा हई। सार कोटेदरवा जवन बा, 4 दिन से भैया दौड़ावत बा, सार रसनवे ना दियत बा भैया। का बताई यार, परेशान होइ गा हई हम। कभौ कहा सार नेटवर्क नाहीं ना, कभौ कहा सार सर्वर डाउन बा। हाँ, जान लिया एकदम खोपड़िन खराब हो दिया। हाँ भैया, वैसे छूछे हाथ घरे आई थी तो मेहररुआ बहुत मारत है। अब आज चलत हई, जब आज कोटेदरऊ सरऊ हमें राशन ना दइहें, बवाल होए बवाल, गोली चले चाहे बंदूक, आज राशन लइके बिना लौटब ना। ये सब सारे गरीब आदमी का परेशान कइके रखे हैं। मोदी जी राशन भेज दिए थे और ये सारे बांटे में कंजूसी करा थे। अब चलत हई, आज आर होए चाहे पार। अब भैया, तब तक तो ये सब वीडियो का लाइक कर दिया, शेयर कर दिया जा भैया। हाँ भैया यार, लाइक करा करा यार, बड़ी मेहनत से वीडियो बनाई थी। हाँ भैया, मेहरारू चाहे जितना मारत है, चाहे जितना दर्द रहत है, लेकिन तोहरे सबका हंसावे के ताईं वीडियो बनाई थी। भैया, वीडियो को लाइक जरूर करा करा। तो चला भैया, वीडियो पूरा देखा, आगे बहुत मजा बा। अरे भैया, जल्दी कहे रहा हो, बहुत लेट करत हा। लाइनिये नहीं बढ़त बिया कब से। इतना धीमे काहे राजू राशन बांटत हा? अरे बुढ़ऊ, तुहका तो और रहा इसी नाई ना। ले मेहररुअन का मिले राशन, ओकरे बाद तोरे सबका नंबर आए। अरे बेटवा, देखत हा राजू हमार देह। यार, यह बुढ़ौती में हम ज्यादा देर तक खड़ा ना हो पाउब। खड़े खड़े कब से गोड़ पिराए लाग बेटवा। ए टोपी वाले बेटवा, हमार नंबरवा पहिले लगवाए देते बेटवा। अरे बुढ़ऊ दादा, यहाँ हम कुछ ना कह सकित। जैसे लाइन लाग बा, लाइन से मिले सबका। कोटेदार के सख्त आदेश बा, जे पहिले आए बा, वो पहिले पाए। यार छेदी काका, ई लाइनिये ससुर ना बढ़ती बा। 4 घंटा होइगा खड़े खड़े, अबहीं कौनो संभावना ना दिखाती बा। हाँ सुखे बेटवा, ये सारे कोटेदरवे जान के लंठई करत हे। अब 4 दिन तो होइगा हम आऊ दौरत आई थी, खड़ा रही लाइन मा, अब बाद मा पता चल नेटवर्क नहीं ना, कुछ नहीं ना, पुट ना, ना कहूँ। मेहरारून का पहिले मिल जात बा, अपने मेहरारुओं को ले आए होए तब्बो। अरे छेदी काका, अबहीं बहुत काम बा घरा, हमें बर्तन वर्तन मांजे के बा, अबहीं कुछु करे ना है। जब लेट होइ जाए तो मेहरारुआ मरबो करे बहुत। अरे सुखे बेटा, मेहरारू क मार खा पुण्य हुअत है। हाँ, जवन मनसेधू ज्यादा मार खाथे ना, उनके देह उतने मजबूत बनत है। यार छेदी काका, तू तो और लंठई करत है। बे सुखा, मजाक नाय करत हई बे, सही बात बतावत हई। हमार 80 साल का एक्सपीरियंस बा मार खाए में। हमार मेहरारू केतना मारत, वही बुढ़ौतियों में नाय छोड़त, लेकिन हम अपन दर्द केहू से बयान नाय करीत। कब हम रोए देखे ना होबत वह सब। जाने सुखे बेटवा, घर मा मेहरारू चाही जेतना मारे, लेकिन ई बात बहिरे नाय बतावे के चाही केहू से, पता नाय चले के दिए के चाही। असली मर्द का यह पहचानिया, मर्द का दर्द नाय हुअत है। अरे छेदी काका, दर्द के तो पूछा ना। अरे मोरी माई, इतनी भीड़ तो कलिहो ज्यादा मनई देखात है। ई तो बहुत बड़ी लाइन लागी बा यार, लागत है हम पिछड़ गए आज। कबे सुखवा, तहूँ राशन ले आया है का? राशन लिए ना आया है और का अंडा दिए आया है? तुहूँ बनवारी भैया मजाक करा था। अरे आइ गया हो बनवारी बेटवा। हाँ छेदी काका, आइ गए हमहू। 4 दिन से ई कोटेदरवा सार दौड़ावत बा, राशनवे ना दियत बा। अरे बेटवा, हम आउक तो सार दौड़ावत बा। हमें तो जनाए पड़त बा छेदी काका, ई सार प्रधनवा जौन है, इहे सार कोटेदरवा से मिला बा, दुइनो मिलके सारे घपला करत है। हाँ, अपने सबके गरीब आदमी के राशन सारे हड़पे चाहत है इन्हन। हाँ भैया, बनवारी बतिया तो सही कहत बाट्या। बनवारी भैया, अबकी बहुत मनई की लिस्ट से नमवो कटि गा बा हो। अरे सुखवा, ई सब सारे वही प्रधनवा करामाती है। इलेक्शन आवे वाला बा ना, वही के मारे इन्हन सारे तिगड़म बाईस लगाए हैं। पहले तो सारे लिस्ट से नाम कटवइहैं सबका, और जब गरीब आदमी पैरगी करे जाए उनके लगे, सारे घूस तो मंगबे करिहैं, और ऊपर से सारे कहिहैं कि जब वोट देबा तब्बे लिस्ट में ना जुड़े। हाँ बनवारी बेटवा, तू बतिया तो सही कहता हो, ये सारे नेता टेता बहुत हरामी हुअत हे। हमरे बगलिया एक जौन ढकेलुआ बा, वहू के राजू लिस्टिया मा से नौवा कट गया बा, न वही के नाव बा, न ओकरे मेहररुए के। का बताई सार, हमार नौवा तना काट देहे बा। अरे मोरी माई, लिस्टिया में नौवा ही न रहे तो राशन का घंटा मिले। अब आज जो रसनवा न ले जाब तो मोटकी तो मारिन डाए हमें। अरे मोरी मैया हो, जियरा धकर धकर होत बा। हे बजरंग बली, गरीब आदमी के बचाए लिया। भगवान, लिस्टिया मा से हमार नौवा न कटे दिहा। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो रघुनाथ के नाहीं। का बनवारी बेटवा, तू तो और रामायण चौपाई बाँचै लाग्या। अरे छेदी काका, हमें बहुत देर लागत गया हो, सारे हमारो नौवा न काट दे हुए लिस्टिया मा से। अरे नाही बेटवा, चिंता ना करा, कटा ना होई। अरे छेदी काका, उ सार प्रधनवा के हमसे 36 के आंकड़ा बा। अरे उ सार हमार जरूर नौवा कटवाए होए। यह देखा, ई मोटकी तो और दिमाग खराब किहे बा। ई मेहरारू हमें जिए ही ना दे। हेलो, हाँ, कौन? तोहार माई बोलत हई। अरे चुलबुला के माई। अरे अबहीं तक रसनवा नहीं मिला, कहाँ बाटे तू? कि रसनवा बेच के कहूँ दारू वारू पियत हा? ए नाही रे चुलबुला के माई, अबहीं रसनवा नहीं मिला, अबहीं लाइन में लाग हई। आज बड़ी तगड़ भीड़ बा रे, लागत बा रात होइ जाए आज। मैं तो लागत बा आज मुश्किल है बा, मन कहत है चला आई घरे, बिहान आउब लेके जाब। सावधान। जब बिना राशन लेके घरे आइ गया ना, तो तहार हम बदरा उतार लियब। अरे तब का करी रे चुलबुला के माई, बड़ी भीड़ बा, हमें ना लागत बा कि आज राशन मिल पाए। कि तो चली झगड़ा करी, लड़ी राशन की ताए त करी। चाहे झगड़ा करा, चाहे लड़ाई करा, चाहे लाठी चलावा, चाहे बंदूक चलावा, एका सब हम नाहीं जानित। राशन लेके बिना आया ना घरे, नाहीं तो हम तोहार खातिरदारी बड़ी नीक से करब। अरे ठीक बा, ठीक बा, लेके आउब राशन। चल थई एन्हन से सारेन से झगड़ा ही करब। चल थई हड़काउब एन्हन सारेन का, तो उन्हें सारे डराए जाए, डराए के सबसे पहिले हमहिन का दिए राशन। हाँ भैया, सीधा साधा बना रहा तो यहीं बांदर जस खड़ा रहब। कहाँ बा सार कोटेदरवा? कहाँ बा, कहाँ बा? ए लखा बनवारी, औकात मा रहा, तोहार घर ना जान्या। ज्यादा रहो झरबा, अब यहीं सारे गिराइ के मारब। अरे ते कोटेदरवा चमचा, हमें सारे मरबी ते, तोरे इतनी हिम्मत? मैं सारे अबहीं जनते ना तू, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अच्छे अच्छे हमरे सामने पानी मांगा थे, पानी। अरे बेटवा, झगड़ा राजू काहे करता है? अरे यार बुढ़ऊ, तू चुप रहा। ए बनवारी भैया, बचा रहे ना, सारे हियाँ बहुत मारा थे। ई कोटेदरवा गुंडा रखे बा, गुंडा। अरे मार डराइहैं तुमका बनवारी। ए सारे सुखवा तहूँ, गुंडी या गुंडा से हम थोड़ो डराई थी। हमहू पहलवानी सीखे हई, पहलवानी। मिथुन के पिक्चर देखे हई, सब मार धाड़ हमें आवत है। गुंडी गुंडा हमरे सामने टिक ना पइहैं। लागत है बनवरिया तनिका स्पेशल ब्रांड वाला राशन देक परे। अच्छा, तो सारे स्पेशल ब्रांड वाला अलग रखा था, हैं? कहाँ बा कोटेदरवा? कोटेदरवा से पहले हमें मिलवाओ। हम स्पेशल ब्रांड वाला राशन लेके जाब। लोकल सोकल वाला हमें नहीं चाहिए। हट आगे से, हमें जाए दे। रुक जा बनवारी, नहीं पछताबा। अरे सारे कोटेदार के चमचा, सरऊ हमें रोकबा? बनवारी रुक जा। ए सारे, हम रुके वाला ना है, डराए तो ना केहू से। रुक जा बनवरिया। अरे मोरी माई, अब का होई बे सुखवा? हमें तो लागत बा कि बनवारी गए काम से। कोटेदरवा गुंडवा अब इनका काड़ी डरिहैं। अरे चल सुखवा, मार धाड़ देखा जाए। हाँ चला चला छेदी काका, मार धाड़ देखे में बहुत मजा आवत हमें। आओ सुखी बेटवा। ए सारे कोटेदरवा, कहा था सबसे पहले हमें राशन दे। आए सारे हमें जनते ना है भाई तू, हमार बहुत ऊपर तक पहुँच गया। अरे ई अंदरवा कैसे आएगा? और ई सार गुर्राए कैसे हमसे बात करत बा? कवन हो रे तैं? ए सारे औकात में बात कर, इज्जत के साथ। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अरे बनवारी हुआ चाहे टनवारी, हमहू क ना जानते अबहीं तू। हाँ, तोहार इज्जत सारे हम एक मिनट में उतार लियब। अरे तू अबहीं हमें जनते ना है, अब्बे होम मिनिस्टर के लगे फोन मिलावत है। एक मिनट में, एक मिनट लागे तोर सारे कोटेदारी खत्म। ए औकात में बात करो हमरे मालिक से। चुप सारे तनहन, मालिक के कुकुर। रह जा सारे, होम मिनिस्टर के लगे फोन मिलावत है, रह जा, बुलावत है। अरे भैया, रहे दे, रहे दे। हेलो, हाँ जल्दी से आओ, यहाँ इमरजेंसी बा। बे सुखवा, ई बनवारी कहाँ से होम मिनिस्टर के नंबर पाई गई बे? पता नाहीं छेदी काका, ई बनवारी कौने होम मिनिस्टर का बुलावत है। अरे भैया, रहे दे, रहे दे, होम मिनिस्टर का बुलावे का, ले लिया राशन तू, तोका दे दिया था पहले। हाँ, अबहीं का आया सारे लाइन पे, फट से सारे हमार राशन तौला, उहा स्पेशल ब्रांड वाला चाही, लोकल सोकल नाय। वाह, का हुआ चुलबुला के पापा, काहे तैं फोनवा कइके बुलाया? ये मोटकी ते चली हुआ है इतना जल्दी? तोहिन तो कहा फोनवा कइके कि इमरजेंसी बा। अच्छा, तो ये नहीं हुए होम मिनिस्टर, ये इसकी मेहरारू है क्या? अरे कोटेदरऊ, ये हमार मेहरारू है, वो हमार होम मिनिस्टर। ये देखा सरवा, हमें चूतिया बनाइ दीस, हम तो कही कौनो नेतावा तक बुलावत बा। लिखा दे, देख, आ सारे गिराइ के मारी है। अरे आदिया सारे खुल्ला सारे मारे गिराइ गिराइ, सारा चूतिया बनाइस अपने। अरे मोरी मैया हो, ये तो सारे मार डाली। मारा सारे का गिराइ गिराइ। ले सारे ले। मारा सारे, मार दे, मार। डाल बे सुखवा। ले सारे, ले, बहुत अच्छा देखा। अरे मोरे भैया हो, छोड़ दे भैया। छोड़ दे, छोड़ दे।